तेरे बिना जीना भी मुश्किल है, तेरे बिना जीना भी मुश्किल है, तेरे बिना रहना भी मुश्किल है। तू है तो हर दर्द भी हसीन लगता है, तू है तो हर दर्द भी हसीन लगता है, तू ना हो तो जीना भी मुश्किल है, जीना भी मुश्किल है। और कल्लू भैया, कैसे हियाँ बैठा हो? कुछ नाहीं, बस ऐसे ना आए रहे घूमे, मन नाहीं लागत रहा है। त हम कहे चली वहीं ठंडा ठंडा नलई लगे बैठी खेत के किनारे। लागत बा बहुत बड़ी परेशानी में हा यार तू। नाहीं भैया, बस समझ ला थोड़ा दुखी ही और कुछ नाहीं, बस ऐसे माहौल बदले आए रहे हैं। अरे का बात है कल्लू भैया, बताए दे यार। का बताई यार दोस्त, बड़ा दिक्कत बा जीवन में यार। जब से फुलगनिया हमका छोड़े से, तब से ये जान ला जिए के मन नाहीं का, दिमाग में उल्टा सीधा बात आवत रहत है, ये समझ ले। अच्छा, ई बात है। बात तो सही है यार, तोहार बहुत दुख होत होई अंदर ही अंदर। चला, कुछ तो बात होए जौन दुख में अहा, तो कुछ बात बताइन दे ओकरे बारे में का सोचत है, मतलब ओकरे लिए तोरे अंदर का है, कुछ तो जरूर आवत होए ना। बैठा, हमरे साथे ही बैठा ही, ठंडा लागत बा। तोका ऐसा ऐसा शायरी सुनाउब ना, तो दिल खुश होइ जाए। यह जान ले, जब से फुलगनिया छोड़ के गई बा ना, तब से एकदम जान ला हम शायरी की किताब बनाए दीन ही, यह जान ले। ठीक बा हो, तब ते ही चलते ही बैठे। सुनावा कल्लू भैया, आज हमरे पास इतना टाइम बा ना, यह जान ले तोहर दुख भरी कहानी सुने बिना। सुनावा भैया। ठीक है, तब ला सुना। चुपके से आकर इस दिल में उतर जाते हो, चुपके से आकर इस दिल में उतर जाते हो, सांसों में खुशबू बनकर बिखर जाते हो, सांसों में खुशबू बनकर बिखर जाते हो। कुछ यूं चलता है तुम्हारे इश्क का जादू, कुछ यूं चलता है तुम्हारे इश्क का जादू, सोते जागते बस तुम ही नजर आते हो, तुम ही नजर आते हो। वाह वाह, क्या बात है, क्या बात है यार कल्लू भैया, मजा आई गया एकदम। एक ही और सुन ले भैया, एक ही और सुन ले, ओकरे बाद जाया। एक ही और सुनाई देत ही तोका हम। ये समझ ले, थोड़ा अंदर दिल में बहुत दर्द है, बहुत दुख है, बहुत दुखी ही, समझ ले। अरे भैया, हम जाए बिना थोड़े बैठा ही। अब तोहार कहानी यहाँ एकदम मस्त सुनत ही, अच्छा लागत बा भैया। तोरे दर्द भरा शायरी जौन तोरे अंदर बा, तो शायरी के रूप में दर्शावत है ना, बहुत अच्छा लागत भैया, जान ला। लागत बा तोरे अंदर बहुत बड़ा आशिक छुपा है। हाँ, तो सुना फिर, सोचा समझा जिन, सुना। हम भी अब मोहब्बत के गीत गाने लगे, हम भी अब मोहब्बत के गीत गाने लगे, जब से वो हमारे ख्वाबों में आने लगे। न जाने कैसा असर है उनकी बातों में, न जाने कैसा असर है उनकी बातों में, हर कोई उनकी तरह हमें भाने लगे, हमें भाने लगे। वाह कल्लू भैया, कसम से बहुत दर्द भरा है यार। एकदम जान ला, तोरे अंदर का जौन दर्द है ना, सामने दिखाई जाता है। ये जान बहुत अच्छा है, बहुत मस्त, एकदम एकदम शब्दों के रूप में निकाल देहा बाहर, बहुत अच्छा लगा, बहुत। और कभो सुने के मन करे ना, फिर चला आया। अब इहे जान ले, जब तक जिंदगी बा, तब तक कुछ न कुछ मन में, दिमाग में अउते रहे, और तोका हम यह सब शायरी के रूप में सुनावत रहब। अच्छा लागत है जब हमार केहू दर्द भरा शायरी केहू सुनत है, दर्द भरे शब्दों को कोई सुनत है, बहुत अच्छा लागत है भैया। जानता है, अब केहू से बतावे बिना का करी, समझ में ना आवत, सब उल्टा सीधा समझत है ना। तो ऐसे हिसाब से जान ला कि अपने आप बनत चला आवत है, मुँह से निकलत चला आवत है। ये जान ला, गजलों के रूप में सुनाई सकी थी हम, इतना अच्छा हमरे दिल दिमाग में बैठ गया है। कौनो बात ना भैया कल्लू भैया, केहू सुनई या न सुनई, हम तोहार हमेशा सुनई। अब देखे बिहानो आउब, अब तो जान ला इतना अच्छा लागत है ना, मजा आ जात है सुनई में। भले तोरे अंदर दर्द है, तकलीफ है भैया, पर ओका बुरा जिन माने, मगर तोरे अंदर जौन क्वालिटी है ना, जौन थिंकिंग तोहार, जौन विचार है मन में, जौन प्यार है, सच बताओ तो एकदम उमड़ के बाहर चला आवत है यार। दुख बहुत है कि उ दर्द तोका ना मिले चाही, मगर अब भैया का करबा, जौन जिंदगी में लिखा बा उ तो होबे करी ना। ठीक बा भैया, कौनो बात ना है, बुरा वाली बात ना है ना, जौन कहे बहुत अच्छा कहे है, हम सब जानते हैं। चाहे जब आवा हमरे लगे यार, आ जाबा 4 मिनट, 5 मिनट, 10 मिनट जौन बैठबा हमरे लगे, जान ला हमरे लिए बहुत बड़ी बात बाटे। अब फुलगनिया छोड़ के चली गई बाटे, अब का बताई, ओकरे याद में, दर्द में, तकलीफ में साला हम का बताई, अब कुछ कहे लायक ना रही के बा।